रोटी, चीनी रोटी। ई का हो रे? का मार दे? या रोवे लागन, देखा ये आटा है। ये या? हाँ। ये करूड़ रस में है भाई। अच्छा। हाँ, सर। के ना आया बा? अच्छा, आओ जे। का हो? गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, ई का बा रे? बस। कहो, सब आ गयो तो भैया, वो समय है। का करी, इतना जड़ात है, का करी अब? अरे, नो, सब जड़ाता, जड़ाता, कान टोपी ना लगाया। इनके से घरे निचके है। हाँ, तू कहाँ से आवता है? बहुत ही प्रतापगढ़ से। अच्छा, तो पैदल है? हाँ। हाँ। तब लेट हो गया? ले बैठा। कहाँ बैठी? ये सब बैठो, कहाँ बैठी? बैठा है। बैठा, बैठा। तो का बोरी वोरी घर से लेके आवे के रहन? अरे, बोरी वोरी का हो रही? कहो। और किसी टांगे ना थे? हाँ? और किसी टांगे ना थे? तू सीधा बा? हाँ। तो तोका बस्ता टांगे नाही आवत, पढ़बे का हो? का आवत तोका? सीधा बा बस्ता। कहाँ बा सीधा? सीधा बा। तोका दिखावो कम कर, हमको लागत है का? उल्टा बा। उल्टा है बस्ता। चलो, आपसे सीधा पड़ गया। अरे आशिक पछारे से मार रहे धक्का, घूंघट तरे दाबे गोरी गोलगप्पा, घूंघट तरे दाबे गोरी गोलगप्पा, घूंघट। गुरुजी नमस्ते। अरे, अरे, अरे। नमस्ते। तो भाई क्या हुआ था, हमारा कुछ खेलता है। अरे, अरे, का भाई? ये उठा ना पावत है हमका। अरे, हम तो नमस्ते करत रहे हैं। अरे, गोड़ पकड़ जाए, कुर्सी ठेल जाए, हमारा गोड़वा पकड़ के। अरे, गोड़वा छुअत रहे हैं ऐसे, फिर बताई कैसे करत रहे? ना, अब रहा दे, बताओ, बताओ क्या? जब गुरुआ के मरबे, पढ़बे का हो? अरे, हमका बहुत आवत है। कुर्सियों तोड़ डाया। कुर्सिया हम ना तोड़े, हम तो तहाँ गोड़वा छुए। ये बताई कैसे करे? ये ऐसे करे, अरे, अरे, ऐसे, अरे, ऐसे और अरे, करे। गोड़वा टूट जाए, कुर्सिया तोड़ डाया का। अब कहाँ बैठब हम? अरे बैठ ले पे। नहीं, हाँ। भुइयां में बैठा, हम पे बैठ जाए। यही का लगता है रे? अरे ये तो बेल्टवा है, स्कूल ड्रेस होती है यार। हाँ। यार देखा था ड्रेस में एकदम बढ़िया बेल्टवा है। से लटकत रहता है। ये आता स्टाइल। पढ़ा यार बाकी। पढ़ा यार बाकी। बैठ। पढ़ा आया। अरे, अरे, अरे। हाँ, तो का ना दिखाता है रे? ए, नहीं सर, सर, हम यहीं बैठे रहे जब आ रहे तो। हाँ, तो यारी वारी बैठ गया। हमार जगह यहीं है, हटा, हम कल यहीं बैठे रहे, तू किनारे बैठबो, हमको मर मऊबा। हटा तू यहीं से, हमार जगह है आई। का मर मरऊबा? अरे, कलिया हम किनारे बैठे ना, बहुत मार खा रहे हैं। अच्छा, बैठ, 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 हाँ, हाँ, यार। पहले अपन सामान सही करी। पैंटवा का आई तो रे? ये तो आटा पैंट ई। अरे। धोती पहन के आए हैं? बाबू वाली लुंगी पहन के चला आए भूल के हम। तो कहीं जल्दी रही? अब का करी, इतना लेट होत रहा ना। हाँ। अबे। यहाँ टोकरी के देखा यार, ले पकड़ा। चलता ये हाजिरी बोला है। का? हाजिरी। अब तो का ये ना पता बा, का था, का? पैसा देबे 1000 रुपया? हाँ, लेबे। भाई दे, तू कर। कहा तो 1000 रुपये देबे। हाँ। सितांशु। Yes sir. Satya Maurya. Yes sir. Deepak Maurya. दीपक मौर्य ना आया हो? का? का? अरे तो बैठा बोल ना पावे, का तो का, का, का बा? का बा, का? बतावे के बोले का ना, का? तो सुना, कनवा ना सुनाता है। अरे, ये वाला कनवा का वो करा है ऑपरेशन। का पढ़बे पे? सुनात ना नहीं, ए वाले सुनात है। अरे, तो उतबा बोले चाहे तो का? आधे सुनात है। हाँ। तेज से बोला तनी, तेज से। न जोर से बोल पाए तो? माइक ले ले का लेखी। लेता है भैया ना होते हैं। दीपक मौर्य। अही गुरुजी। आवा अही गुरुजी। अरे बताओ तो यही। अरे यही रहे। अही हम ये पहुँचा ही। ये सर जाके पावत है रहता है। हमका अंग्रेजी ना आवत। है यार ससुर नाती। तोहन तो पढ़ावत है। विजय मौर्य। Yes sir. खड़ा हो के सर करे के चाही, बैठ ना है। तो खड़ा ना भया ना। यस सर खड़ा हो चाहे, बैठ ना है। अरे मौर्य। Yes sir. देखा, ये लड़का सही है, देखा? ढकोंगा हो गया सारे तो, तो आवत जाया। आ ना आओ बस मुर्गा बनवाओ। कै किलो बनउबे गुरुजी? तू साले मुर्गा खाए हो क्या? टाठी लेके आउब हम कल। हम तो आ गए यार तू। तू लेके आ टाठी है? ढकोंगा, सब लड़का के बड़ा है। का? कुछ कढ़ाई लेके आओ भाई। कराही? हम भगोड़ा लेके आओ। अरे, उतना कै किलो बनउबे, हिसाब से लेके आई। मने एक बार अरे, खाए वाला मुर्गा ना बने। तो? निहुरावा वाला मुर्गा बनवाओ। भाई। आ, समय से आ गया सबके। हम आ गिरे ना? हाँ। ए, ए, दीपक और सतन ना आ रहे। हाँ। मुँह आ गिरे। का बताओ ता बार बार ना। अरे, खड़ा हुआ। ओकरा से आवत है। इनका का हुआ? इनका बस उहे मुँह बनाए खड़ा होइ गई है बस बिलारिस के। ये गधा है सदा का कुछ हल्का आवत ना तो का। हमका खड़ा कराओ देखा। बैठ बैठ। का खड़ा है रे? देखा धरे के ना कानूनी तो अच्छी। मुँह न थोई के एकदम पेरुए। दीपक मौर्य। हाँ? दीपक मौर्य। हम ही? समझाई? नहीं, नहीं, नहीं। अरे, खड़ा होने में बहुत दिक्कत होती है, हमको खड़ा करा देता है। खड़ा करा देता है। नहीं, नहीं, होई गया, होई गया, होई गया। रुका रहा। तो का रस आवत है? हैं? रस आवत है? हाँ। हाँ। और दुइ ठी रस होत है, दुइ तीन ठी रस होत है, उहे कौन कौन होत ही ना पता है। हाँ। देखा, एक ठी हमका दुइ ठी पता है बस। हाँ। अरे जब वहीं दद्दू के नींबू लगबे, और का काटब, और चीनी घोर देब पानी में, एक रसू होइ जाए, और जब ऊख ले लेब, और जब पाल में पेरवा लेब, ऊख रस होइ जाए, दुइ रस होइ जाए, दुइ रस, दुइ, दुइ, आई! रस ना पूछत है। तो पढ़ा वाला रस पूछत है। तो एस बतावे के चाही ना। हाँ। नींबू का ऊख के रस पियती हैं। मार दे बे फालतू के सबेरे सबेरे। तो मोरे खड़ा हुआ। खड़ा हुआ कि बता दे, नहीं ठसबे करब सीधा। रस आवत है? नहीं गुरुजी। अबे बतउबे भाई, हेती दुई रसो देखी, गन्ना वाला, एक नींबू वाला। बताओ। हमका ना आवत, इनसे पूछ ले, इनका आवत है। तब वो नहीं पूछब। ए, कैसे आए हैं हियाँ? हाँ? जब पढ़ाउबे ना करता तो हम का करी? देखी हियाँ। मोहन मान हो रहा है। देखी हियाँ मारा हियाँ। गलवा मारा, गलवा पे। नहीं, नहीं, हमका ना इनका। वही मुँह ने धरक रहा है। बैठ। बता, साले। दीपक मौर्य, हाँ। परिभाषा आवत है? हाँ। अरे, जहाँ रोवे वोवे वाली बात होए, वहाँ या कड़ुर रस। और? उदाहरण बताई? ए, खड़ा बे, हम तो। चीनी रोटी, चीनी रोटी। ई का हुआ रे? कब मार दे? या रोवे लागन देखा, ये आटा है। ये या? हाँ। ये करुण रस में है भाई। अच्छा। हाँ। बच्चों, लो हाँ। छुट्टी करो, जाओ अपने अपने घर। हाँ। अच्छी तरीके से पढ़ के आना। का हो? बुआ दादा जौन अक्षरवा लिखा बा। अरे, अरे, अरे। नहीं, नहीं। हंसता है। एनो, एनो से। ये हंसता है। एनो, ये हंसता है। एनो, एनो। हाँ, बस। अब बस। समझ से आ गया सब। हमार किताब तो चुरा ले रहे स्कूल में। मुर्गा बने। हैं? हाँ। हम तो भगोला लेके आउब। हम तो ये बैग उठा लो, बुआ है का रे? जात ही हम घरे। सर जी, ये बैग हम ले चलो भाई, कल भर ले भाई। कल आओ ना सर जी, भूखे।